हे अम्मा। का भा दुल्हन? ड्यूटी के टाइम होत, कई घंटा बचा बा, जाए के बाटे हमका पढ़ावे। त हम ई सोचत रहे कौनो चीज घटा होई, सब्जी, दाल, नून, तेल, और तोहे दवाई दरपन, त बतावा लेहे अउबइ आवत की? नाही दुल्हन, कुछ घटा नाही बाटे। आवत लागू पढ़ाई के, त काजू बादाम लेहे आऊ, हमें चुक गवा हमारा। अच्छा। और दुल्हनियन खानवा बनाइन कि ना, तोहार टिफिनवा दिहिन? हाँ, दुल्हनियन अबे देखे त नाई अम्मा। बोला पूछी क्या? बोलाई लिहू, पूछू, तब हम जाई अपन रखी सीरीज उरीज, गाइड ओइड कुल हमका रखे के बाटे, जाता ही रख लेब, तब अपन पूछ ले ना। जा। न बनइही, कौनो बात नाई, वही लंच ब्रेक होत है, अपन 10 रुपये भेल सेल खाए के काम चलाए लेबई। का जरूरी, का दुई मिली है, इतना काम धंधा घरे में रहत है, हम समझी थे कुल अम्मा, अब जरूरी नाई हम कमात ही त उन्हन चलाई खटाई कुल चीज कराई। नाही दुल्हन, घरे क खावा करा, घरे क रोटी जानत हू, दू ठो खाए रहबू त देहे में दम रहे, और बहरे खाए खाए के ऐसे भी गर्मी में बीमार होबू का? हाँ अम्मा, बतिये तू सही कहत हू। ठीक बा, तब दुल्हनिया बोलाए के कहि दे। हाँ, पैसा क पैसा लागे और बीमारो हो जाबू। जा तो हम पूछत हई ना, दू दू जनी हईन, टाइम पे टिफिनो न दे पाई का? का रे मझिलकी, खाली आई हाथ गइन, दू दू जनी रंगा रंगा बोला रही। का अम्मा, बोलाऊ है का? बोलाए है नाई, ओकर टिफिनिया दे हऊ, टाइम से बनाए हऊ? आ जात हई, देखत हई। खाओ, देखत हऊ, आलू पराठा बना के दे दे ओका। बहरे बहरे के रोज खाए, भेल खाए से कमाए का? आ काहे भेल खाए काहे रही है? बनाई देत हई ना वहाँ जाई के। हाँ, जब जब बनाई देत जाओ, टाइम पे टिफिन दे देवा करा ओकर, जान लो। और बहरे के ना खाए चाहे, गर्मी में बीमार हो जाए तब। और जाना तो 10 रुपये के इतना लाई मिलत है भेल, उ खाए से उ दिन भर काम करे। आ काहे उ खाए से दिन भर काम करी? जात हई बनाई के दे देब ना हम दोनों जने मिल के। हाँ, जा बनाई दे, दू दू जनी हो। काऊ बने? आलू पराठा बनाई के दे दे, और काऊ देबू टिफिन में ओकरे? देखा था, वो आलू पराठा दे हैं। हाँ, अब्बा चला, इतना मिर्चा झोंकब, इतना मिर्चा झोंकब ना, जब गांड फरफराए तब उन्हें पता चले। हाँ दीदी, सही कहत हऊ। हमार माई जिन बन जावा करा, हमरे मूड़े पर से धोती ना उतरा, तब तू हमार मम्मा बन जात हू। आ 2 मिनट सरक के गिर गए, तोहर माई होई कैसे गए? सरक के गिर जात है? आ गिर जात तो काव करी, इतना हवा चलत बाटे तो। हाँ। हाँ। बड़की के हमरे देखत हूँ, मात बरोबर हमेशा तोपे रहत है। अब भले टीचर हवा जात है पढ़ावे। हाँ, बड़की त नीक हइये बा, कमात है ना, काजू बादाम लावत तोहरे ताई, कहत हू ओसे लावे ताई ना, यही लिए। सुनत रहत जाथिन, सुंघत रहथिन बात छुप छुप के। अब चला दीदी, बनवे के तो पड़बे करे। आ चला, बनवे के तो पड़बे करे, चला बनाए जाए। हाँ। चला। बनाई जाए, बनाई जाए, बनाई देही तो जना मेहरबानी करी। आ याद गई ना, एको अक्षर पढ़े हईन ना लिखे हईन, गोबर गणेश। बनवत हऊ छोटको? हाँ, आटा उटा सान दे है, इतना चकई बन गया, अब है और बनाई ले। हाँ, बनाई दे, अब चापे के ताई चाहे ना, इहे तैया तैया टिफिन धरी है ना, टिफिन चाप चाप के। हाँ दीदी, सही कहत हऊ है, मजे खाबो करत ही। आओ, तब का हाथी असन मजे के न खइहैं। हाँ। और ये मना कहत ना, ये बेलनवा लेके उनके मुँहे में डाल दे, इतना जितना उनके भूख लाग रहा था, आग लाग रहा है एकदम पेटे में उनके। हाँ, कहीं 5 बजे उठे, हम ठकुराइन है, नहाए धोए तब बनाऊ। जैसे उन्हें ड्यूटी पे जाए के रहत, हमरे सबन जैसे बेकार है ना, एकदम गवार है हमरे सबन ना। हाँ। हाँ। हमहू सब एक पछतात है, पढ़े लिखे नाई। दीदी, तू पढ़े हऊ ने? अब पढ़त है ये, जब नौकरिये ना मिलत, काव करी? किस्मते जरा बा, वैसे हइये बा तो काव करी, किस्मत है। हे दीदी, हे देख, माछी ही मिंगिरी है। एक काम करना छोटका, यही वही में बेल दे, अलुआ भर के पतो न पाए पइहे, यही बहाने मछियो मसक दे हैं। तब कहना बहुत ठकुराइन बनथिन ने, हाँ, खइही तब मजा आए। हाँ। बहुत पंडिताइन बनथिन ना। सोचिए ले भर, जीरा भर, भर। हवे। हाँ, सोचिए जीरा है, खाई जइहें, बहुत मजा आई जाए। हाँ। जौन बहुत अपना जेना बनाए ना, वैसे पाए फुअर पातर खाए का। हाँ, यह दुई चकई उन्हें देबै दोनों पर। हाँ, ओका अलगे किहे रहे, ओका सबसे पहिले सेक के हटाई दे, हाँ? हाँ। हाँ, इहे कर। ले, बेल। भर यहीं भर। ले, कहा थी ना, दो चार ठो और मछिया ही मार के डाल दे। दीदी, कैसे मरे? आ कैसे मरे का, जैसे मारे है, ओमा कैसे मेरे लिहे? अरे दीदी, तोहरे ओरी देखत रहे, तब वही में चला गया। हाँ, तो फिर एक दाईं देख ले, ओहिम डाल दे ना। नाही, जाई दे, तू इतना जिन माछी खियावा, माछी के नैया ओनहु के जान ना होई जाए। आ कैसे माछी के नैया होई जाइए, जब हाथी के नैया हइन तो? रची रची भरब। हाँ, भर दे। रची रची भरबू, जान ना जाइए का माछी मरी बाटे। नाही, आटोम बन माछी, माछी तो ही मिक्स होई जाए, जना लखत रही, यह बहाई। दीदी, और ढाक चुर दे जाए। पागल है का? अरे दीदी, चुर जाए वही में। चुर जाए? कैसे चुर जाए? वही में जीरा के नइया भुजाई जाए। चलो ठीक बा, भूजा। अब हाँ आवत होइए ना मोटको दौड़त का, भरे उहै परेठा, मजा आए। हाँ। खूब मजा आए। और कच्चा ही कच्चा ही दे देबै। हाँ। ऊपर खाली लाल कर देबै, जौने पछताए। खूब तब मजा आवे। तब त आए माछी के टेस्ट वही में जब आए ना उनके मुँहे में, हाँ। तब मजा आए खूब। जौन कही आलू परेठा बनाई दे, दाल के परेठा बनाई दे ना। हाँ, ठीक बा छोटका, तय बनाओ, हम आवत हई, ठीक बाटे? ठीक बा। ठीक। अम्मा, हमार टाइम होइ गया, लेट होता, अबे तक हमका नाश्ता नाहीं मिला, ना लंच मिला। अरे दुल्हनिया, देहेस नाहीं अबे तक? अबे कहाँ हमें लंच बॉक्स मिलबे नाहीं कि अब हाँ चली जाब, कहबू भेल जिन खाए, बहरे के जिन खाए, नुकसान करे, ई करे, ऊ करे, अबे तक देबे नाहीं किहिन, ना तबे ब्रेकफास्ट दिहिन हमें। का रे दुल्हनिया, हे मझिलकी, इन्हन पता ना का करता हिन। आ काव करत है का? टिफिनवा देहे ओकर, जाए टाइम होइ गया, तब देबे दोपहरे का। आ काव करी भाई, अलवा मुड़िया डाल लेई का? टिफिनिया दिहे ओकर, जैसे मशीन होइ जाई हमरे सबन। जा जल्दी से लइके आओ। अपने नाई बनवे के रहत तो बहुत जैसे लगत चुटकी बजावत होइ जाए अब्बे। नाही, दू दू जनी हौ, खाली मटकई बिना हौ। हाँ, मटकई बिना हौ। ऐसे मटकित ना मुँहे माछी आवे जाए लागत, जौन आलू के परेठा चाहत बाटे। दू ठे परेठा नाई बना के सेक के दे पावत हौ टाइम से। हे देखा, तोहई से तकलीफ होत होय तो बताऊ, एक नौकर रख लेब, 2000 रुपये महीना ले, बनाई दे। हाँ, अब्बे बनाई दे 2000 में, तोहर मुँह देख के बनाई दे 2000 ले। नाही। हाँ। सब 500 रुपये पतुआ तही ना, बर्तन माजे बिने बात करत हू है। कहाँ से गुचुलबू? कहाँ से गुचुलबू? कहाँ से गुचुलबू? तार भाई तब ओकरे बाद बंद कई देब, राशन पानी देब, और का कर पाई? बंद तो करिन देबू, यही में तो धाकड़े हऊ। अब 50-60 हजार रुपये महीना कमात ही, तो सेवा सत्कार हमार न होय, तू सब बनाई खिए खाली नाई पावत हू। ला जा, तू सब कमात जा, हम जात ही बनाई के देब, जात ही। 50-60 हजार में खरीद लेबू का? खरीद लेबू का? कई परेठा खाबू, ई बतावा, जात ही सेक के लियाउब। जा तू आज हमार संती पढ़ाई आवा। हाँ, पढ़ाई आवा, इतने पढ़िन लिखिन रहती तो यस ताना नाई मरत, हेला पकड़ा अपन आर से पर्स, समझू? हाँ, पर्स। जा वहीं। अब हाँ पूछ लेबै, A plus B whole square बताई न पउबू। बताई न पउबू, तुहिन बताई द्या। बताई दे, देबै करम। का का पढ़ावत हू लड़कन का अंड संड। देखत हू अम्मा बहस करे हईन। का एकरे मुँहे लागत है? अबे जानतू ना केतना तेज तड़ाक है, संस्कृत में जवन मंत्र फूकब भाग जाबू। संस्कृत में फूकबे करबू। जबान लड़ावे के कही तो सटा सट। इंग्लिश, मैथ और संस्कृत के टॉपर रहे। हाँ, टॉपर जवन सब रहे। तुतुरात हन पढ़े बिना, समझू कि नाई? हाँ, चला देखे रहन, टॉपर रहू। हाँ। एक कवर तो बना खाए ना पइया, टॉपर रहिन। उ बनउबो करे तो कमाबो करे तो तुसे का करबू, गुचलबू? आ गुचेलब ना। हमरे मुँह से पल्ला ना हटे, मान मर्यादा में रही था कि गाँव देश कही ना पावे कि मास्टराइन होई गई बा, त औकात भुलाई गई बा, लाज शरम भुलाई गई बा। देश के माई भाई हैं ने सभी। जैसे लागत का माई भाई हैं इनका? देखत ना यहू, घोल भाई यहू दुआरे आई के। ऐसे रहब देखी, जेका जरे के बा जरे, जौन मन कहता उन कहा, तू ऐसे न रहब। तब जा, हमें लियावा टिफिन दा, जा हटावा। जा लई आवा जल्दी से, का लखत हऊ भाई? देखा टिफिनियो न लई पउबू तू। दई न पउबू दुई जनी हऊ। जा कही दुहई लइके चली आवई। ठीक बा, भेजत हई वही का, हम तो न लाइक दई पाई भैया। तो तू जिन लिया के दई पावा भैया, बड़ी आइन है। केतना ई सब पटियाती करत हिन अम्मा, रिजाइन दई देबई, हम जान लिहू, छोड़ देबई, तब यहीं खात जाऊ नून सेतुआ चाटत जाऊ। वैसे आमे के सीजन आवत है, टिकोरा तोर चटनी पीस के सेतुआ सान के बोर बोर खाऊ। सिरका अचारे से। तीनों जने के पटियाती के चक्कर में ना हम पिसात ही। जानू, हमार कुल नौबत हो जाता है। हाँ, खड़ी है, देखित कब आवत है। चलता ही तख्ता बैठे, अब हम आवा। जल्दी जल्दी बनाई, अलालात अहिन। हे छोटका, हाँ? जल्दी से तैयार करा उनका, हाथीराम का आग लाग बाटे। हाँ दीदी, बनवत अही। हाँ, बनवत हऊ ना, चिन्हे हऊ ना, कौन देख बाटे मछिया वाला। अरे दीदी, ओहिन तो कुल मिक्स होई गया। जना लागत बा तुही खाए के मिले जौन कुल मिक्स कई दिए हऊ, बतावा। हे दीदी, नाई पहचान में आए, याद नाई आई, भुलाई गई रहे। कैसे भुलाई गई रहू है? अखिया मून के बनवत रहू का? अरे इतना जिन चिल्ला, हम ओका 32 टुकड़ा कई देहे रहे। 32 टुकड़ा कई दिहे रहे, तब का कहत हऊ नाई मिलत बाटे? वैसे ही कहत रहे। वैसे का, चला उहे भर दे हाली टिफिनिया में ना। हाँ, इहो भर दे। हाँ, मजा आई जा, ताकि चीन न पावे, कुल गबा गब खाई जाए। जौन अच्छा अच्छा रहा डब्बा में भर के रख देहे। हाँ, ठीक किहू, बढ़िया। अब ये दे देत है। उहे हम लोग दाबा जाए। होई गयो, अब भाई बंद कर दे। हाँ, बंद कर दिया। जल्दी सुता। हाँ, धरा ही है। टिफिनिया में के धरे? हाँ दीदी, वहीं रख देत है, वहीं चोकरत हइन खड़ी होई के, सास पतोह दुनो जनी एक भय हइन न। हाँ, चोकरही तो है ये। हाँ, जौन कमात हिन न, काजू बादाम लाए लाए बुढ़नक देत हिन। हाँ, उनका सबका कमाई खात है, चोकरही तो है ये। हाँ, फरमावत है, नी बनवा, ऊ बनवा। वो तो कहियो कुछ मांगे देखा, ऐसे मिर्चा झोंक के देबे ना, हाँ। तब उन्हें समझ में आए। हमार सबका भतार बहाई है, 20-20 हजार कमात है रोज, 50-60 हजार कमात हिन। हाँ, 50-60 हजार कम, वही तो गर्मीए बाटे एकदम। तबे का, तबे तो बोलिए निकलत है इतना, नहीं तो बोली नहीं निकलत। यस ना टाई फाड़ फाड़ चिल्लाई हैं। लिएबू हो? मर जातिन तब। देखू, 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 लिएबू हो। हाँ। तेज होकड़त है, इतना जांगर भवा बने के लई ले। हाँ, तब तो नानी मारे लगी हैं उनका। हाँ, नानी मारे लगी हैं। नहीं दे जा, अपने अपने गाड़ी में ना ले जा। देखो कैसे बोलत है। हाँ, अब नहीं गाड़ी में ना आउब, चल के चला, उठा लइके चला, अब देखा बताई था आवा। दुनो जने टक्कर खाऊ, एको बात छोड़तू नाई। हले ला पकड़ा, हाथी के नैया से चिल्लात रहू एकदम। इतना लेट लागत है दूध परेठा सेकई में? आ दुई ठू तू खात हू, कहिया से तू दुई ठू खाए लागू। मसक देबू पच पच ठे, पता ही न लागत, दुई ठू खात हिन भैया ये। त का भा, तू त इहे रोटी सबका गिनत रहत हू। जितना पेट रहे, जितना भूख रहे, मने उतना ही खाए की। हाँ, अपने न बनाए के रहत, पच पच ठे खाई ले ना। थकी गया का? देखी तोर हथवा कोमल रहा, खियाई गे का? खियाई गे। अरे मोरे माई रे, चला सीमेंट घोर के नाई देई ने। सीमेंट घोर के ना दे। होए भरी ले रची। हाँ, खाली बोलही त आवत, वही में त तेज हऊ। हाँ। का जनी का पढ़े लिखे रहू, नौकरी पाई गो, किस्मत के तेज रहू। पढ़े लिखे ना रे, हमार बाप घूस से भरे रहा। हाँ। 5 लाख रुपये घूस से भरे, तब जाके नौकरी पाए। आजकल नौकरी ऐसे नाय मिलते, जानू कि नाय? जानू कि नाय, ऐसे तो बड़ी बोलिए निकरत है, वरना कहाँ गुजरत हाथी अस हऊ। अब तू एक बात पछड़तू नाय, हमसे छोट हू, गुचले जाबू, गुचले जाबू। गुचले जाबू, अब तुहे ना ड्यूटी के देर होत बाटे। काहे ना देर होए? ना देर होता, बाज ले। अब एक पखाड़ होई जाए, झोटवा धर नोच ले कहा। हाँ, तोहार ना नोच ले, तोहार छोड़ब का? तोहार छोड़ब का? रोज एक एक साड़ी ब्लाउज बदलत है, इनका जनी के यहाँ से। नाई तोरे अस कंजूस नाई है, मास्टराइन अस कि दरिद्र होई। नाई है, हमें कुल परिवार देखा एक बार। हाँ, परिवार। तोहरी के नाई, आपन खाली छितवा नाई देखा एक बार, भरे जा, भरे जा। भरे जा, भरे जा, जा निकरा तू यहाँ से, समझो, जा ड्यूटी करा, तोहे हम ना देर होत बाटे। मतलब निकल जाई, भाग जाई तोहर घरा का? नाई तोहार घर आए। भतार गाड़ी नहीं तो नाटक करत है, एक्सीडेंट हो जाए, मर जा। हाँ, जा मर जा, जा। तोहार नौकरिया हम्मत मिल जाए कम से कम। का दीदी? आ काव का देखत तो हऊ, हाथी के नैया लड़की गईन, हमार कुकुर भय रहीन एकदम। हाँ, अब ना लेट होत रहा है। हाँ, उहे तो देखू तो। अब बैठ गईन है। हाँ, बैठ तो जइबे करिहैं। अब जब लड़े क होए तब देखा इनकर कानून केतना करिहैं। हाँ, चर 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 लगाए है इन्हें। अब है भर देबे गन में, त कच्चा होइ जाए ने फूल के। आ कच्चा होई तो चाहे पक्का होइ जाए, खाए के तो उनका बाटे। तो जना बोलही ने, अम्मा सुनाई देही, अम्मा हमें सबके सुनइही। आ सुनइहे त काव करी, जाए के बने लेवा करे, अलगाई जाए ना। जाए दे, तू ही में माछी रही है, अपन खाई मजा आए। मजा आए, खूब मजा आए ना। हाँ। जाए दे, खा जा, चल हमरे सबन चल जा अब। एको दिन दवाई मिलाई देबे पेट झरई के। हाँ, जब खूब झरे ना, राही भर झरत झरत जाए तब मजा आए। हाँ। चला हम लोग चली जाए, आवा। चला हम सब खाई। हे भगवान, ई कुल करे के पड़त बाटे, इतना दिन आई गए बाटे। अब चली इहे कुल करी, अपना तो हाथी अस बेगा चढ़ाई लिए, चली जइहें पढ़ावे ला हर्रा मारत के। और यहाँ पे एकदम सारा जिंदगी झुझुआते जात बाटे, एकदम नरक कई दिए हैं जिंदगी। और कुछ होई जाए, अम्मा, अम्मा, अम्मा के लगे पहुँच जइहें न जनी के हाथी अस डोलत के मारा। लेकिन याद आवत बा त हम तो पढ़ी लिखी हई। अब जवन है कि कहे रहीन दीदी 5 लाख घूस देत नौकरी मिल जाए, लेकिन साला 5 लाख रुपयो त ना बाटे। चली देखी अम्मा कुछ सामान उमान चोराई, तबे तो पता चले। आ केहू के पकड़ी, भैया हम घूस दे देत हई, हमार नौकरी लगवाई द्या, तब ठीक रहे। अम्मा के यहाँ चली देखी कहाँ कहाँ धरे हईन, और कुछ उनहू छटक देबे का होई जाए, उन्हें का पता लागे का? अब 5 लाख रुपया दइ देबे, हर महीना 50-50 हजार हमार सैलरी आए और 10 महीना में भराइ जाए हमार कुल पैसा भइया। चला ठीक बा, चलत हई, देखत हई कहाँ धरे हइन कुल अम्मा। चली मजा आए खूब, तब हमहू बैग टांग के जाब पढ़ावे, तब देखी त कैसे दरेर के चलत हिन ना, तब बताई भाई, इहे देखत हई ना, यही से उनकर गटइये छटकाए देबे। जौन हइन हाथी अस ना डोलत हिन, तब मजा आए। चली भइया पहिले। चला जना पढ़ाई के आइ गए है, अम्मा कहे रहिन है कि पतोहिए काजू बादाम हेई हाउ लेहे आए, 1 किलो लेउ ले है। अम्मा बेमारउ हइन, दइ देबइ आपन खइहीं। अउर दुइये तीन दिन में सैलरी आइ जाए, सोचत ही अम्मा के यहाँ दइया कुछ बनवाइ देई। अउर एन्नउ दुनौ मिली केतनउ नाई हमइ खाना बनइ के देथिन, अउर टिफिन हमेशा टाइम टाइम पे देइहीं, लइ लइ दौड़ी रहिहें, वहाँ चलबइ करब, तुरंते छोटकी कहे, "द दीदी बैगिये धइ देई, द दीदी टिफिनिया मार देई।" केतनउ मान ल बुरा लागत होइ, गलत सोचत होइहीं, ओन्नउ साड़ी देवाइ देबइ एक एक खूब नगद नगद, आपन पहिनिहीं। जब हम कमात हई, ओन्हन नाई कुछ करत हइन, घरे बाइन, त हमरो त फर्ज है ओन्हन के दे ले के, दे रहब त खुश रहिहीं, तब अउर हमइ पूड़ी पकवान देइहीं बनइ बनइ के हम खाबइ। चली फटाफट घरे चली, अम्मा कहिहीं का करइ लागू, लेट होइए। चली देखी भइया, 5 लाख के जुगाड़ो करे के बाटे, कउनो देखात ना हइन, कुल माल बुढ़िया के झटक देई, जउन धरे होइहें ना, कुल आरी बगल देखातो ना हइन, ऐसे सोई होइहें, जांगर तो बाटे ना, सोई रहइँ, आज इनकर कुल माल साफो होइ जाए, ओइसे सोई रहइँ। ताला वाला तो नाय मारे हैं, ताला मारे होइहें बुढ़ना ना, तब तो एकदम मारा नरक होइ जाए, चबियो अपने भरे होइहें ना। देखी, ट्राई करी, खुल जाए। ई तो खुलि गए। समझा, किस्मत साथ देत बाटे, मतलब थोड़ा अउर मेहनत करी, नौकरियो मिल जाए, तब देखा कैसे बताई थे मोटकी का ना। देखा, ऐसे बंद कइ दे, शक न होइ जना केहू आए रहा है। देखा, खोली देखी, काव काव धरे हैं, एमा 5 लाख के जुगाड़ होइ जाए कि न होए। अरे मोरी माई, एतना कुल गहना धरे हैं। एहमा तो 5 लाख का 6 लाख मिल जाए, 1 लाख अउर धइ ले बपुआ लगे, 5 लाख में तो नौकरी मिलत बाटे। अरे मोरी माई, एतना एतना लागत बा, यही में इनके बिटियो के बाटे का? आ जेकर मन कहे तेकर रहे, हम्मे अपने काम से मतलब बा कि चली कउनो सोनार किहाँ बेच बाच आई, 5 लाख के जुगाड़ होइ जाए। हम तो सोचे रहे बुढ़िया एक नंबर के भिखमंगी ना, हरदम रोवते रहत है, पतोह से पतोह हई लाइ दे, हऊ लाइ दे, काजू लाइ दे, बादाम लाइ दे। अउर देखा एतना एतना कुल गहना गुरिया धरे हैं, इन्हें कि बेच बेच के खाई बढ़िया से, ना तो आराम से वैसे बैठी रहिहें, उनके हरदम उछिन्न होइ रहत है कुल चीजिए, जरा बरा रहे हरदम। लाग बहुत अपने वही नौकरी वाली पतोह का देहें ना, देवे ताई धरे होइहें, धरे रहें, जब पइहें तब तो अब देहें। चली पहिले लइके चली एका बेची, केहू देखातो नाय बाटे। पेटवा में भर लेई का? ऐसे चोराइ लेई सड़िया में, तब हाँ केहू मिल जाए तो का होए, पकड़ी जाब। देखी। छोटका। हाँ दीदी। ला यार, आलू के परेठा बनाए रहू, बहुत टेस्टी रहा। हर दइये बनवत रहू, इतना निक नाई लागत रहा। यह दइये अलगई लागत रहा, एकदम बहुत टेस्टी लागत रहा, जानू। अच्छा, मछिए जवन नाय रहे। का कहू? कुछ ना दीदी, त परसे उरसे रख दी तहार। हाँ, रख द। ई कहत रहे छोटका कि हमार कल नाई परसों सैलरी आई जाए, त तू का लेबू, ई बतावा। देखा देवरानी जी, हम जाइत है ड्यूटी पे, तू सबे बनवत हू, खियावत हू, माजत हू, धोवत हू, इतना हमार ख्याल रखत हू, त हमरो फर्ज बनत है तोहू सब बिना कुछ न कुछ करी। त यहाँ दइये तोहरे बिटिया के हम साइकिल देवाई देई का, चलाई के स्कूले जावा कराई? हाँ दीदी, देवाई दे तू त अच्छा कर तू। और एक ही साड़ी पे तोहर जिंदगी बीती जात है, सोचत है एक साड़ी देवाई दी। का दीदी, तोहू मजाक उड़ाबू, अब तोहई त कमात हऊ। हाँ, त इही बिना त कहत ही, जैसे इहे कुल पहिने थू निक नाई लगत है, और हम कौनो चीज ये पहिन पहिन छोड़ देई त उ कुल पहिने थू त नाई निक लगत है, त इही बिना हम सोचत है तोहई से एक नया देवाई दे दुनौ जनी के। हाँ, हाँ। द परसिए लेहे जाई। जा लेहे जा, इही पैसा बाटे ही, तनी ध्यान दू, तोहरे ऊपर अजी भरोसा बा, उनकरे ऊपर हमें भरोसा ना, कटर कटर करत रहत हिन कि नाई? हाँ दीदी, हाँ, सही कहत हऊ। पैसा कौड़ी लेहे रही त जानत हऊ, आड़ा भाड़ा मास्टराइन है, कतौ छूटी न गए, हाँ। त अपन पैसा लगे रहे त आइ जाए लेब ना। हाँ। त अपन 10-5 हजार हमेशा हमरे लगे रहा, तू त गिने है, मान ला। एक दइये फिन गिन लेई, कवन भरोसा इनकर से का। न गिने रहत त हम ही झटक देत, का नहीं चट्टी नहीं का। बा न दीदी? हाँ बा, कुल बढ़िया से बा, लइ जा रख दे, हम कह देख लेई, नहीं त पता लाग बाद में कहबू कि ई नाई उ नाई। हला, बढ़िया से धई दे ना। ठीक। और खाना पीना ले आवा, गोड़ हाथ धोइ लेत ही है, फट से खाइ लेई ने। हाँ। हाँ, कहाँ गइन हो? खाना वाना लियावा, ये मझिलकऊ। आइ गऊ? हाँ, आइ गए। और हाल चाल? एकदम बढ़िया बाटे हाल चाल। हाल चाल के तो जिन पूछा। का भा? देखत ही करत करत पागल होइ जात हऊ, पूरा माथे पसीना भा तोहरे। अब पसीना होइन जाए माथे पे। हाँ, का करबू, मेहनत करत हऊ तो होबई करे ना। हाँ, आज तो हम बहुत खुश है, तोहसे लड़े के मूड में नाय बिल्कुल है। चला, अच्छी बात बा देवरानी जी, हमहू तोहसे लड़े के मूड में नाय है। ई कहत रहे, कल नाय परसों हमार पेमेंट आइ जाए ना, त यहाँ दैया सोचत ही तोहई एक खूब निक साड़ी देवाई दे, क्रीम कलर का, उहो जवन जिम्मी चू निकली बा ट्रेंडिंग में, ऊ वाली। आ धरे रहा आपन साड़ी तू अपने लगे, हमरो नौकरी लगे वाला बाटे, समझू, हम तुहे साड़ी देवाई देब, तू का हमें देवैबू? अरे वाह, कॉन्ग्रेचुलेशन देवरानी जी। हाँ, रहइ दे तू, जरत होबू भीतर भीतर, ऊपर से काहे जरबै? बहुत। केथक नौकरिये मिलत आटे कोइला झोंकै के? कोइला झोंकै का, जा तू झोंकि आवा कोइला झोंकै का। आंगनवाड़ी में मिला कि आड़ी बाड़ी में मिला? जेहमा समझ ले वही मिला, आड़ी बाड़ी में मिला। अरे मतलब बतावा तू। तोसे बड़ा पद पे मिले, समझो इंटर कॉलेज में मिले, प्रोफेसर के। अच्छा। तोरे अस नाय कि पर हमरे का लड़कन का पढ़ाई ना के बुल्ली चुआ करे, कुल लड़कन को वही नाय हम जाइत पढ़वे, समझू। बतिया सही कहू भाई, आज ही एक लड़किया आई, ओकर होमवर्क चेक करत रहे, A for apple, B for ball कुल लिखे रहा, ओका कहे बेटा संडे मंडे बताओ, तब से ओका छींक आइ गया, छींके फच्च से पूरा साड़ी खराब है, देखा या लाग बा कुल। आ उहे तो लगे हमरे बैठी हो, बतावल एकदम गन्हौरी हऊ का? अरे अब गिर गए तो का करी देवरानी जी? गिर गए तो का करी? लड़के हैं, बच्चे हैं, हो जाता है, हम कहे जाने दो। हाँ, जाने दो। ई कुल होत रहत है इतना। अच्छा सपना है, वस लड़को के पढ़ावत हिन एकदम मजे से फुहर। ई कहत रहे ना, ले जा तू सड़िए छोड़ दे, मशीनिया में धोइ दे तू। हाँ, मशीनिया में धोइ दे तू, जा धोइ ले तू ही, और हम चली दूसरे के ना बुल्ली साफ करी। का मुँह बावत हऊ है तत का, जा तू ही साफ करा वही नक बुल्ली जेकर चुआए हऊ। धोइ देबू त कुछ होइ जाए का? हाँ, धोइ देबू कुछ होइ अच्छा जाए रहे का? हम धोइ देब। ई बतावा, अच्छा कुल बात छोड़ा, मजाक से हटके, सही में तोहार नौकरी लागता? और तब का, देखू। अच्छा, एकर मतलब अब हमई तोहई बिना पराठा बनवै के पड़े। तो बनवै के पड़े, बनउबू। जैसे हम लोग देत रहे ना बने बने, सुबेरे 5 बजे उठी, कुल माजे सहिते के बाद बनई, खाली टिफिन में दाब दाब भर के लइके जात रहू ना। आ हमरो सबका टाइम आए, हमरो टाइम आए, देखू तू। चला, अच्छी बात बा। 50,000 तू कमाबू, 50,000 हम कमाबै, भल तू त ज्यादा कमाबू, डिग्री कॉलेज कहू, 80-85 हजार कमाबू, त 1.5 लाख रुपये घरे आए, त का काटे का? काटे कि नाई? हम सब तब त राजा होइ जाब। सोचत ही तू कमाई लागत फॉर्च्यूनर लइ लेई। हाँ, फॉर्च्यूनर ना आग लइ ले हैं, जैसे लगत बा नहीं कुल देबे कमाई कमाई के। का कहत हऊ? आ, कुछ ना कहत है, काव कहत है, काव हरदम कनवा रोपे रहा तू, काव कहत हऊ? तब ठीक बा, जा खाना पीना लियावा, जब नौकरी लग जाए त लग जाए, जब से नाई लगत तब से त गोबरवा कछबे करबू। हाँ, गोबरवा कछबे करबू। इतना आसानी से नौकरी नाई लग जाता जैसे सोचे हऊ। और जैसे सोचे 5 लाख रुपया देहे, इतना हमरे में क्वालिटी रहा तब जाइके हमार नौकरी लगी है। और तोहे थर्ड क्लास का पढ़ी हुई, वह एक नंबर से कम होइ जाए, फेल होइ जाए, इतने में पास भई हऊ तू। 33% आवै आवै से रुकि जात रहा, तब जाइके पास भई हऊ। कैसे मान ली तोहे नौकरी मिल जाए? आ उ तो देखबू ना, अखिया फाड़ फाड़ के देखबू, रहबू तो ना घर, जैसे नौकरिया मिले। देखाए, कुल प्रैक्टिकली सब्जेक्ट लइ लइ पास भई हैं, बड़ी आइन हैं। हम तो मैथ लेहे रहे। मैथ लिहे रहो तो का करी, मैथ लिहे 10वीं में मैथ लेहे रहे। हाँ, तब प्राइमरवा के मास्टरनी बनू है, मैथ लिहे रहो। कौन सा कलेक्टर बन गयो मैथ लइके? अच्छा, हट जा, हट जा हमरे लगे से। हट जा हमरे लगे, जरू ना जरू, तू ऐसे जरबू। अब हमें नौकरी मिले वाला बाटे ना, जरा यहीं तू और सलग के और करिया छछुंदर होई जा। अरे मोरे माई रे, पानी पी ले एक गिलास, नटैया फाट जाए तोर बोलत बोलत। पकर पकर करइ लागत है त सांसइ ना लेत, हमरउ माई होइ जात है। पक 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 बकुली भई बाटइ। नौकरी लग जाए नहु के, झोला छाप पहिन है, 10वीं में तीन दाईं फेल रही, चौथी दाईं पास होइ गई, गलती से उहउ उथा कोविड लग गा रहा तब, नहीं त घंटा पास होतीन। ओकरे बाद 2019 में 12 डकाइ लिहिन कोविड के चक्कर में बिना परीक्षा देहे, हीरोइन बनत हिन, जनती नाई जना। सब हमरी किनाई होइ जाए, सपना देखा है भाई, अगले जन्म में पॉसिबल होइ, यही जन्म में त ना है। इतना देर से ही चोरवाए खड़ी है, का जनी कहाँ अभी भैया रह गए ना, अइबो ना आए किहिन अभिन तक। क्या हुआ, बुलाई थी क्या? हाँ भैया, बुलाए तो थे आपको। तो बताइए, क्या काम है? आप कहे रहिन न कि हमार 5 लाख के नौकरी लाग जाए। हाँ, 5 लाख में लग जाएगा। हाँ, लग जाए। ये देखा, कितना कुल सामान लिहे है ना, एका कुल बेच के 5 लाख का, बल्कि तुम्हें 6 लाख मिल जाए। हो जाएगा, हो जाएगा, दे दीजिए। अब भैया, केस यस छोरत है, लाग जाए ना हमार नौकरिया। हाँ, हाँ, अब एतनउ में न लागे त तब तो गुनाह ही बाटे। एकदम गारंटी के साथ ना भैया? एकदम पक्का गारंटी। और अगर न लागे तब का करब, बतावा, कहाँ तू हमें मिलबा? अपन एड्रेस पता कुछ दिहे है या? अब कैसे बोलाऊ है, वैसे फिर बोलाऊ, का भाग थोड़ी जाबे। अब भाग तो न जाबा भैया, उ तो पता, लेकिन तबो डर लागत है। हमहू का बताई, चोरी उरी कई के लइके आए रहे। ठीक है, तब अगले हफ्ते मिलते हैं। ठीक बाटे भैया, लेकिन नौकरी लाग जाए ना हमार? नौकरी के एकदम 101% गारंटी है। अच्छा, ठीक बाटे भैया। हाँ। हाँ, लगवाई देता त बहुत भला होइ जात तोहार भैया। एकदम, आप एकदम बेफिक्र रहिए, नौकरी हम आपकी लगवा देंगे। ठीक बाटे, जना धरे बा घर नौकरिया ना। हाँ, सरकारी रहे चाहे जो रहे। हाँ, ठीक बाटे, हाँ। हाँ, ठीक है, सफाई कर्मी में करा देंगे। तू तो कहत रहे प्रोफेसर बनाइब के, सफाई कर्मी में कराई देबा। डिग्री उग्री देंगी? और डिग्री उग्री देंगी, 5 लाख तुम्हें देहे सफाई कर्मी करे ताई। अच्छा ठीक है, मैं मास्टर वाली बात करता हूँ, ठीक है, प्रोफेसर बनवा देता हूँ आपको। प्रोफेसर इंटर कॉलेज का बनवा दूंगा। 6 लाख होइ जाए, हम समझे ना कि 1 लाख अपने धई लेई। एको नहीं, मैं पहले इसको बिकवाऊंगा, जो बचेगा वो मैं आपका वापस कर दूंगा। और ठीक बा, आ तुहिन वापस आई जा, बड़ी बात बा, लेकिन कहूँ जाया जिन, हमार नौकरी लगे के चाहे। ठीक है, तब चलें, नमस्ते। हाँ ठीक बा, नमस्ते भैया। आ लग जाए अब हमार नौकरी, हम तो एकदम खुशी से हमरे पागल होइ जाब जैसे। अब मजा आए खूब, हमहू खूब आइट हाइट चलब भैया, पर्स लइ लेब, हमहू खरीदब बढ़िया बढ़िया सामान और टांग टांग जाब पढ़ावे। चला ठीक बा, चलत हई। आज हमरे स्कूले में पेरेंट्स मीटिंग है, कुल नान नान गदेलन क माई बाप सब जने अइहीं। सोचत ही कि सोने क काने में के पहिन के चली, नहीं त कहीं मास्टराइन एतना बड़कवा बनत हिन और नकली झुलाए हइन 20 रुपया के लइके झुमका। आज कहि देत ही अम्मा के कि हमार ऊ वाला झुमका निकाला, जवन नैहरे से हमार माई बनवाए के देहे रही, सोनवा वाला, जवन 80,000 का रहा। ए अम्मा, ओइसे अम्मा से एक दइया कहत देउ त देथिन झट्ट से। देखी कुल कागज पत्रा आपन धरे है ना, आईडी ओईडी। का भा दुल्हनिया? हे अम्मा, अरे अम्मा, ई कहत रहे, तोहार तबीयत खराब बा, नाहीं डिस्टर्ब करे चाहत रहे, लेकिन का करी, काम ही अइसन परि गया। अरे मोरी माई, ई का बतियात हइन दुनो जने? आज हमरे स्कूले में ना, वही जैसे पेरेंट्स मीटिंग है स्टूडेंट का, त हम सोचत रहे अम्मा कि झुमकवा देतू, उहे जो नैहरवा से पाए रहे पहिन के जाइत। गहना उन्हें झुमका चाहे, अगर अब्बा जाए कबडवा में चेक करिहें, ओहमा त रहबो न करे। काव करी अब, कुल जवन है कि वही में धरे रहिन हैं, अब पता चल जाए कि हमहिन चोराए है। अब अगर चेक कइले हैं तो, उहो नदिया गाड़ा जब से गहना लइके गए बाटे, एको दाईं फोन नाय किहिस है। वैसे पहिले बहुत फोन पे फोन, फोन पे फोन, फोन पे फोन करत रहिन है कि जवन है हमें गहनवा दइ द्या, गहनवा दइ द्या। आ ई कुल छोड़ा, पहिले ई कुल छोड़ा, चली पहिले इन्हें पलझाई बाते में कि का बताई, अब कुछ हमरे समझी में ना आवत बा, चली देखी। जानत हू है, एतना जने अइहीं, 10 मेहरारू कहीं, सरकारी मास्टराइन अहिन, एतनी बड़वार अहिन, नकली झुलाए हइन 50 रुपये के। अरे तो जा तू ले लूही कपटवा में बा, का ताला कुंजी देहे है क्या? तोहन सबे हऊ तीन जनी, का हम ताला देहे है? वही में बिटियो के हमरे गहना बा, जौन पहिने के मन होई तवन निकाल लेखे। ठीक है अम्मा, जानत ही तू केहू बिना ताला चाबी नाय देहे रहतू, लेकिन हमार पूछे के त फर्जउ बनत है ना। अब हाँ ना पूछी आछी ऐसे ले ले, तू हऊ नाय नगद बा। जब पूरी जिम्मेदारी तोहई बनाए है, घरे के मलकिन अबई तू हऊ, त तू लियाई के दा। जा ले ले दुल्हन, हमार तबीयत ठीक नाय, हम परेशान होई। ठीक बा अम्मा, तब ऐसन बात बा, जात ही हम ले लेबै। जा ले ले दुल्हन। अरे दीदी, कहाँ जात हऊ, कहाँ जात हऊ? का भा, जात ही है, का भा, तोर कैसन बीपी हाई होता? आ कहाँ बीपी हाई होता? हम सुने न दी, मम्मी से झुमका मांगत रहू है। हाँ। हमसे ले ले दीदी, हम तुम्हें झुमका दे देबै। का करे मम्मी से मांगू है? अरे यार, ऊ हमरे झुमकवा मम्मी रखे है ना भाई, तू ना जनबू बतिया, जानो? तू ना यार, तोहार बियाह नाय भरा, तबे से मम्मी के मलकिन बनाए है, पूरा गहना, हार, मंगलसूत्र, हम और आपन ननद जवन दू ठे नो सब। हमार बतिया सुना दीदी, हम धरे है ना, हम तुम्हें आपन वाला दई देबो, ओसे बड़वार बाटे। पहिले तू हमार बतिया सुन, का करे तोहार ले, जब हमरे खुदे भगवान देहन भरा जरा बा, एक ठे थोड़ा दू दू तीन तीन झुमका, मंगलसूत्र कुल रखे है कि नाई अम्मा? अरे मोरी माई, अगर अब वहाँ पकड़ जाब दुनो जनी हमार झोटिल्ला उखाड़ उखाड़ मरिहैं। अब कैसे आज तैयार होइ गइन, तोहन देबी न। उहई सोचत ही का यार छोटकी, तई तो जरतई रहत है हमका देख के, आज कैसे तई कहत है कि हम दई देत ही चला। अब इन्ना काव बताई कवन मैटर बाटे। कहाँ से देवता प्रगट होइ गयन? लेटरिन लाग बा तो जो कही आओ। आ नाही, लैट्रिन नाय लाग बाटे, जवन है कि तो तुहे हम झुमका देवत आई तैयार, तो कहा तू लैट्रिन लाग बाटे। होइ सकत है अम्मा प्यार आवत होइ, जाए दे, रखा रहे दे, का करे तिजोरी खोलबू, इही से लई लेत ही। जा ले ले, पहन के जाए बा, चाहे इनकर पहने, चाहे उनकर पहने। तो ठीक हो छोटका, तब एक काम करे, जा ले आवा, उहे पहन लेबा। हाँ दीदी, ठीक बाटे, हम लइके आवत ही, बस यहीं बैठी रहू, ठीक बाटे, हम लइके अउते हई। हाँ, हाँ। हाँ। लइके आवा। कितनी अच्छी बा, हमहिन गलत समझत रहे। इही बिना हम सोचे परसों हमार सैलरी आए, इनका दई देबई हम साड़ी ओड़ी खरीद के। सोचत ही एक नकबुल्ली बनवाई दी क्या, झुलनी पहिने आई। तब ज्यादा सर पे बैठा पे कमाई मुतत हन, तब और आग मुती ही। हाँ अम्मा, सही कहत हो। चला गई भी लियावत, लियावत ही होई। आवा छोटका, ए मजा ही निकाल लिया हम अपना ही। हाँ, काहे निकलबू दीदी, ल्या झुमको ल्या पकड़ा, लाई तो दिहन तोरे, बहुत जल्द मची रहत है। हाँ यार, बढ़िया बा तोर वाला डिजाइन। अबई ना पहिनबई, रख लेत ही खूब निक्का। जानत हऊ रस्ते में केहू छीन ऊन ले, त जाबई मैं पहिनबई ना। ठीक बाटे। हाँ, जा तू अपन काम करा। ठीक बाटे, चली वही नदी गाड़ू के लगे फोन करी। अरे मोरी माई। चला, अम्मा पा लागी, जात ही। खुश रह जा। वही पहनू या डगरे में पहन के जिन जाओ, केहू छोड़ छाड़ ले। ओहू नदी गाड़ू के लगे फोन करी, न जनी कहाँ हैं। जब से पैसा लाइके गए हैं ना, तब से एकदम कभो फोन ओन नाय किन, ओके पहिले फोन पे फोन, फोन पे फोन चापे रहिन हैं। हेलो। हेलो। हाँ भैया। के भैया? अरे कहत है हमार नौकरिया तू लगवइया रहा है। हेलो। सुनात ना बाटे तोहरे? हेलो, कौन? अरे मोरी माई, केस कौन कौन करत है यार? अरे, कौन बोल रही हो? कहो नदी गाड़ू, जब पैसवा लेके भाग रहे तब ना चिन्हत रहे, अब ना चिन्हत है हम्मे, कौन बोल रही है, कौन बोल रही है करत है? किसका पैसा? कौन सा पैसा? करे कुल पैसवा ते मोर खाई गए, किसका पैसा, कौन सा पैसा? अरे, कहाँ फोन लगाई है, पैसा खा गए, ये कर गए, वो कर गए, कह गलत रहे हैं। नंबर मिल गवा बाटे का? उहे नंबरवा त है। ढेर नाटक जिन करा समझा, अगर हमें नौकरी न देवाए पावत तो हमार पैसा लायक हमरे घरे दे चलिए, ठीक है, रखिए, आवाज नहीं आ रही है। अरे मोरी माई, आवाज ये ना आवत बाटे। यस बोलत है जैसे लागत बहिर से ना का है, तोरे सुनात उनात ना बाटे का कुछ? हेलो, हेलो। देखा, ढेर नाटक जिन करा, हेलो हेलो कही के, ठीक है, समझा? रखिए, बाय। अरे मोरी माई, फोनवा काट दिहिस नदिया गाड़ा, बतावा ले, न नौकरिये पाएन, हमार पैसो लइके भाग गए, उतना गहनो लइके चला गए। का बतइबे करी, अगर अम्मा पकड़िहें, वहू कुटिहें बल भय, और जौन जेठान का इतना देखावत रहे है धौस न, उहो सारा कुल धरा क धरा रहि गए। अब उहे बर्तन माँजे के पड़े, कोयर काटे के पड़े, का बताई। साला एकदम जिंदगी नरक होइ गए बाटे। पता रहा होत, कम से कम गहनवा अपने लगे रहा होत, 5 लाख रुपया काम तो बनत। अब का बताई, घर में का मुँह देखाउब अगर पकड़ाई जाब तो। बहुत दुर्गति होए, का बताई। कैसन दीदी इतना टेंशन में हउ, चकमकात हो, एहर ओहर लखत हउ? आ कहाँ टेंशन में हई? का भा, केहू फोन आए रहा का? आ नाही, केकर फोन आए का? हम सोचे तोहरे नैहरे में कुछ होई गया बा। नाही, कुछ नाही बाबा। अरे, ऐसे चरचर चरचर करत रहू है, अब कैसे बोलत हऊ? का बताई इन्हें का बाबा, अब जाए के तो आग लगाई दे हैं, एको बात पचत है इनके पेटे में। दीदी, का बरबरात हऊ इतना? कहाँ बरबरात हई? का बतइबे करी, अब एकदम जीव गाड़े में पड़ा बाटे। हे भगवान। का भगवान के मनावत चनावत हऊ? सोचत हऊ अब मर जाई क्या? अब मर जाई का? चुप रह तू, अब मरे वाली तो वैसनो हई। चला ठीक बा, जात हई हम। इतना डेरात काहे खाइन? कौनो न कौनो बात बा है। कांपत हइन थुर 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 थुर, जना कुछ भवा बन के। बतावा ला, का जनी के लेहे लेहेस हमार गहना, इतना ले धरे रहे, वहाँ दिना दुल्हनिया मांगत रहे तो ओका कहे हैं कि जा तू कहे ले ले, तू तो गबई नाई किही। ई दुल्हनिया आपन देहेस मझिलकी, पता ना के लेहेस। अब आवे तब पूछी। अरे बापा, वही में हमरे बिटिया के गहना रहा, बतावा ला। इन्हन धरे होइहीं तबो ठीके ही बा, अगर हेराइ गए हो तब हम का करब? कहाँ मुँह देखाउब हम? का रे हे दुल्हनिया। का भा, माँ यहीं कैसन बैठी हो? अरे हम इतना टेंशन में है, का बताई। हमरे कपाटे में गहनवा के डब्बवा का भा हमार? उही में होए अम्मा, हम का जानी, हमइ तू काने में के दइ दे रही, बल्कि ओकर कनवो में के नाई पहिने। हम कहे का करे बहबाई देखा, ना ते पहिनी बैगवे में धरे है अबइ तक। नाई बाटे डब्बा, उही में तोहरउ हार रहा, उहू क हार रहा, मंगलसूत्र रहा, उही में हमरे बिटिया क गहना रहा, डब्बवइ गायब बा। का कहू? तब का? ई क्या कहत हऊ अम्मा तू? काहे गायब होइ जाए? का जानी, अब तू सबे जाना, यही के मारा तोहरे सब ऊपर विश्वास पूरी जिम्मेदारी तोहरे ऊपर दइ दे है, तू ठग बिटिया के दइ दू तू अम्मा, अइसन कइ दू हमरे संगे घात। पैसा देहे गए, देहे गए, नोट देहे गए, बउराइ गया तू। चुप रह तू, बिटिया के नाई दे हई। हमें पूरा यकीन बा तू बिटिया कुल उठाइ के दइ दे हबू, लालचत जाथिन हमेशा से। तोहे त लाज लागइ चाहे बूढ़ा, चोराइ लिहू लालच में आइ के गबर गबर कइ के। अरे भगवान, हम बिटिया दमादे के नाई दे है, चाहे जहाँ कहू तहाँ मंदिर में बोल देई, किरिए खाइ लेई। त के ले, का उन्हन लेही का? इतना दिन से नाई चोरी करी, ना आज उन्हन चोरी कइ लेही, तो न बोलाइ पूछे। का जानी कइ लेहे से। दुलहिन। कैसन दीदी चिल्लात हव इतना कुछ है? अरे चिल्लाई वाली बतिये बाटइ है, कपाटी में गहना गुरिया धरा रहा, पूरा बैगइ गायब बा। के लाई के गवा? हम नाई जानी दीदी, भगवान जी कसम खात हई, हम नाई लेहे हई। नाही, बक्सवा खाए ले गए हमार धरे धरे, हम ताला दे दे होइत तब। अम्मा। इहाँ आवा यार, हटा। हे, ए मोरे माई। ई कहत ही, तू त मान ला आपन हमें गहना दइ दे रहू, वही दिने झुमका में पहिन लेहे। त कपाटे में से बतावा तू, गहना गुरिया वाला एक पियर केतना बड़क बैग रहा, निकाले रहू? बोल तू, काहे ना निकाले रहू कि ना निकाले रहू? बतावत है, जब बोले देबू तब तो बतउबा। हाँ, बतावा। हाँ। अम्मा, एक ठो बात कही? एक ठे बात जिन कहा है भाई। एक ठे बात जिन कहा। इतना समय ना निघा, हमार से जीव घबराता। ना। पता तो है कितना हमार 15-16 लाख के गहना रहा ओम्मे, और कम से कम नंदे के 4-5 लाख, 20 लाख के गहना रहा। बताओ, जल्दी बताओ। बतावत तो हई, जब बोले देबू तब तो बताओ। अरे जल्दी बताओ, जल्दी बताओ। हाँ। अम्मा जानत हू? हाँ। उ गहनवा ना हमहिन चोराए रहे हैं। बाप रे बाप। का जनी एक मिला आए रहा है, कहत रहा तोहार हम इंटर कॉलेज में नौकरी लगवाए देबै। इनसे जौन है कि हम सोचे आगे निकल जाई, हमहू नौकरी चाकरी पाई जाई, तो हमहू जौन है कि गहना होना लई लिहे, चोराई लिहे तोहार। आगे निकले के चक्कर में हमार कुल गहनवा सत्यानाश कइ दू कि नैहरे भेज दू चुप्पे से। गलती होई गई हमसे। ऐसन गलती होत है दीदी, अब वो वापस आए का? ई कौनो गलती गलती है? तोहे इतना जरन रहा, हम नौकरी पाए रहे त हमार त बाप महतारी भरे रहन, तोहू भरवाई ले हो तू, हमसे कहे हो तू, कर्जा ले हो तू, हम तोहे दे दे होती ने। का गहना बेचे लागू? 5 लाख के लालच दे के 20 लाख के गहना तोसी लागी घपोत चढ़ का तऊ का नहीं ते। तौने पे पागल बनथिन, बनी पागल हईन ये। तौने कहे हम बहुत पढ़े लिखे है, चाहे त हम और नौकरी लगाई दे। हाँ, ना जानत हईन, 10वीं में तीन दाई फेल हईन, चौथी दाई पास हईन। हाँ। जानी त नाई, मोहजिन बाबा अंडा भर दे मुँहा में बा, जान लिहू। अब एक चीज खराब होई के बाटे, सब एक ओर से हमें बोलत जा। त बोलत काहे ना जाबे? के कह रहा तोहे गहना बेचे के? दुलहिन, दुई पैसा के ना रहा, ओका लई आवे के परे तोहे। केका देहे हऊ, चला बतावा, जा केस करा। आ, इतने पता रहत तो का करे, हम तू लोग से कहबे करित आई के, ओसे लई के अलमरिया में तोहरे न धई देइत का? मतलब? ए भगवान। मतलब? मतलब जेका दिहो तोहे पता ही नहीं है ना? अब पता रहत तो का तोहरे लगा ऐसे डांट खाइत काहे खड़े खड़े? तब तो देखत खड़े हऊ खड़े अम्मा? खरीद लेतिन। घात ए करिन बोलत अही तोहई अम्मा माफ कइ दू, हमका झूठे तोहे बिगड़ दे, तोहरे ऊपर शंका कइले है सीता एस महतारी पे। डाइन त हमरे बगले खड़ी सुपुनखा के माई। एक दिन घरे बेच दिहु, केहू आए त लीलाम कइ दिहु। अपने भतरवा के गहने धरे होई, जुआ में हार जाई की? ऐसन ऐसन त बिटिया पतोह हइन घरे। करे तोका शरम ना आया, एक पैसा का सोचे समझे चाहत रहा ना? हमसे एक दाई पूछे, अनपढ़ गंवार दिमाग है ही ना, करे के दिमाग के बाइन खाली बलबलात हिन, परेठा बेले अउबे ना करत, बेलही छितराई जाए, चली है नौकरी करे इंटर कॉलेज में। तबही अम्मा हमसे कहत रही कि तो देखू हम अब तोहरे बरोबर होब, तू बेलबू, हम जाब बैग लइके हीरोइन बनब। अउ वही दिनवा जब तू कहू कि जा कपटिया में से निकाल दुलहिन, हम जात रहे, रोक दिहिन, ही बिना रोके रहे ना। यही बिना रोके रहे ना, रोके रहे त आपन तुम्हें झुमको नाई दिए रहे, का रोके रहे? त आपन लइ ले, तोर चोराई ले है का, हमार जो गहना लिया के दे। अब कहाँ से देई तोहार गहना? उहे में हमरा हार रहा है, बियाहे का हमरे। अब तोहरे पैदा होई गे, तोहरे हारा ही नाई चढ़ा रहा, जानू कि नाई? नहीं, नाई चढ़ा रहा, भल भाई से छोट का रहा। लाकिट है तनी नीन का रही, अब एनहु खेराई गे। त का भवा लाकिट नान का रहा त? सोचत ही न बे वसूल लेई। नहीं, ना वसूलब। जा लिया एकदम, हम नहीं का खड़ी हो, जा हेरा गली गली। अब कहाँ से लाइक देई? तो का बेच दीहू? एक काम करा, तू निकल जा, जा रास्ता ना अपन नैहरे चले। हाँ, जा, बैग ले ले, जा निकरा। जा निकरा। कहाँ जाई? उही बोला लू, उही के संगे जा रहू, जेकर नौकरी देवावत रहा जौन तोहईं। अपने नैहरे जा, नहीं तो एक संगे चली जाओ। इन्हें केउ झाड़ू पोछा बिना न रखे आंगनवाड़ी में, ये सपना देखत रही इंटर कॉलेज में। कहे हो तू पीएचडी वाले में पढ़ावे बिना नौकरी दे दे सबके। बोल ले, बोल ले, तोहरे सबके समय बने। समय तो बटबे किहा, नाही एलएलबी वाले कोचिंग करबू, तू जाबू वकीली करबू अब। हाँ। वही में हमारे बिटिया के गहना हमार पर्स दे छोटकी। इनकरे सब चक्कर में मारा बर्बाद होत ही। इहे चोरी करू, इहे सीखू। ये अपने लड़कियन के सिखाओ। हमरी की नाई बनाई चाहत रहिन है। ले लेबू, ले चल ले। समय खराब रहत ना तो सब ऐसे बोले। अरे ऐसन समय ना देखे खराब बाटे तोहार। एक आखर पूछू है बड़े छोटे से, ना उही से पूछू ना हमही से पूछू। मलकिन भई है वो। अब पूछती तो लेवे थोड़ी देतू। गोदरेज के अलमारी के, जा हमारे बिटिया के गहना लियाऊ देहू चाहे जहाँ से। अब कहाँ से देबे? तो अपने माई बाबू से मंगाई लू, और कहाँ से देबू? जैसे गुतर गुतर बोला तू, वैसे मंगाई लू। अबे यहाँ खूँटे से खड़ी हऊ, शकल देखावे बिना। शकल देखावे बिना, अब काव करी, गलती होई गे बा तो अब तो जा झोला उठावा, चल दा नैहरे, आऊ जिन दोबारा अब। अब आइब तो हइये, आइब ना तो जाइब कहाँ? अइबू फिर घर बेचे अबे, भाग यहाँ से। अबे खड़ी हइन खूँटा, सरकतौ नाहीं हइन। कन्नी के हंसकुलाई हइन बहर बहर हमरे घरे में।